तोका कहे रहे झाड़ू लेकर चूल्हे सैंत लिया, हाँ? सैंता ना, हाँ? हाँ? ऐसे बढ़िया हमार नैहर रहा है, हमार भौजाई बनावत रही, बैठे बैठे खात रहे हैं। यहाँ एक नरक होइ गया, धान काटा, पिसान काटा, करता ही रहा है। आपन त अपने ही काटा, दूसरों के चला काटा। दिहाड़ी करवाई है, अपनो कटवाई है, अपना घूमत हाँ दिन भर, और काव करे के बा इनका। बहिनी, महू अपने खिया ना करत रहे, जब से हियाँ आए महू काटे लागे, कटबो करी, दिहाड़ियो करी। अब इहे या बहिनी, सबेरे से काटत ही, ई ना दुनो जने चला हमें पानी दाना पहुँचाए दे खेते में। ए पानी दाना कहतिया, उनके सबके बस चले तो जहर लाग दे दे। आज उनके गरम निष्ठान बाटे, घरा पहुँचे तो बताई उनकर। एक तो घाम लाग बा, मूड अच्छे से गरम बा आज हमार। आहा, थकान लाग गए, बहुत तेज भूख लाग गया है, घामो बहुत तेज लागत बा। अब चलती घरे। ए बहिनी, देखतिया हा, राम खिलावन के पतोहिया के सहूर गुण एक्कौ नाई ना बहिनी, लेकिन जब देखा लाली लिपस्टिक लगाए के मचकत चलत रहत है, और जितना ही देखा उतना ही सोना गहना पहिने रहत बहिनी। का भौजी? का बाटे? का आई गे टिड्डाऊ तू? बतावा। काहे से बोल दिया है? हाँ, का बोली बतावा? अरे चला घरे, घाम लागत बा इतना। काम ऐसे कटवाए देबे का तू? अरे का केहू ना कटवाए देता? चले गए है डाउना, बताऊ कहाँ? का तू हमार कटवाए दी हूँ? काहे तोहार कटवाए दी? अरे हमार कटवाबे का तू? अरे भौजी, तू सब इस काम करती है, हमार मेहरारू है, हमार मेहरारू कबो अपने खेत में ना भेजी हम। और का करो ना? वही सबके कहा ना, ना मनसेधू घुमावत या फरनमा के साथे हुआ, देखे नालन साथ जुआ खेलत रहन, परसों दारू पियत रहन है, और तोका दिहाड़ी कटवावत, बस शर्म ना लागत। हाँ, हाँ, काटे दा, जा तू भाग, ए, मारा जाने रहे। जा, जा, हटा, चले जाया ही, जाने रहे तू। का भौजी, का चला जाई? तहार सबके दुख दर्द देखे के बाद में हमार जाए मने नाय कहत बाटे। अरे भैया रुका, त आए हती दूर कटवाइन ले आ। नाय भौजी, कटवाओ ना, जाते घरे। अरे कटोबे तबे जानबा केतना दुख दर्द नाय, नाय, है। कटवाओ ना, हम जानती है जाते घरे। अरे थोड़े कटवाई अरे ले। नाय कटवा न पाऊ, माँ पेट झरत बा। देखो बहिनी, हटावा कहू कि कटवाई ला तो ओकर पेट दर्द करे लगा। और कहू कहे हो तू बोझ बंधवाए, हमका लागत पेटी पड़े लागत। ए जानतू ना तबे कहबे भए है हम। और का? देखत या बहिनी, 12 बज गेन, मारा बहिनी हमरे बस के नाय ना, इतना घाम लागत बा। आज जात ही इनका जमन लतियान लतियाउब ना, 12 बज गए, अभी तक पानी ना लेके आए पाए हैं। तोका चले खोई चला, नाई खाना ला काटा, हम जात ही। अरे बहिनी रुका, महू जल्दी काम कर ले हैं काटा। आवत ही। या हिया खर्राटा लेत ह। माछी मुँहे में की आवत जात बा। ई नाय धान काटे के ही जाए पानी दाना दई है। उठा तो हट जाए, हाँ? उठा तो हट जाए। चल के पानी जा। तो मारत या? जब देखा तब से उते रहा था। जब देखा तब तबला बजावत रहा तो सोवत है समझ ना तो मार दो। बस सोबे करबे, पानी दाना ना दे तो का? अरे यार, पानी दाना लाई ले, सोवत है मार दो, तबला बजाए दे तू जौनी मार से आवत हो। उठ के चल के जा सीधा, ना मैं बताओ तो। चल के पानी रखा, धान काटत रहे हुआ ना पानी दाना तैयार है पावा। चला रखा खटिया निकाल के, खाना पानी दूनो। अंकल, ये कौन है? ये शबनम का आशिक है। पास हो, पास। दिन भर लवली के याद करत रहत हैं। ओ, फेयर लवली के बात करता, मैं दिमागवा मुहे नाचत बा रतिये दिना, उ लावे के बात करता ही ना, गोराव रहा का थोड़ा बरन लगन आवत है। खेते में इतनी देर से रहे, ना पानी वानी पहुँचाए दी। पानी? हमका पता ही ना रहा तू धान काटे गए है। चल के खाना निकाला। चल तही। ऐसे अपने हाथ ला खाना पीना ना निकाल सकते, इतना बढ़िया सपन देखा थी, मैं नाश कर दी एकदम। जाना हो? हाँ भैया। शादी में एक ऐसे रस्म आ, जेहमे चोट लागे से पहले हल्दी लगाई जात है। शादी से तू बियाई गई हम यार। का हम बहुत खुश रही? ले, ले। अरे, जैसे लागल कुकुरे के देत। ये लावा। ले महारानी। ले और लेके आवा। अब और का लाई, कुत्तो इतने छोड़िन रहन। अरे मोरे माई रे, के मतलब कुत्ता के झारा खियाए देहा, और नाहीं बचा रहा? ये इतना बचे रहन, जान लेकर बचाव चक्कर में कुकुरे से मार होई गई हमारे। ओकरे मुँह न छोड़ के इतना बचाए रहे, जौन वहीं तू खाऊ। अरे मोरे माई रे, कुलवे उचर गया। इतना सेवा पानी करे, मारी देहिए टूट गया। चल बे घर पे चिखिए तो देखी, और वाली हड्डी उड्डी लागत है चढ़ के नस। ए जा बहिनी, इतना ना सतावल चाहे, खेतों में पनिये ना ले गए तो मतलब कुछ भी करबू। बनी रहा तू दयावान, धान काटे के पड़ता है, ए तरह हमार चेहरा रहा, करिए झावा हो जात बा धान काटत काटत। रही बात ज्ञान देती है, अरे हम अपने मन से तू खाना मंगाए, तू तो मंगाई लू, बतावती है ऐस ना ये, बैठी रहा है तू, जात ही हम। जाना हो? हाँ भैया। इन्होंने इतना खाती ना है। हाँ, माऊ। आज अपूसे बहुत नीक बनाए रहे, तब दबाए के खाई। हाँ। और एक चीज सीख मिल गई। का? शादी हमेशा अच्छा खाना बनावे वाली मेहरारू से करे के चाहिए। वो का है? शादी के बाद प्रेम कम हो सकत है, लेकिन भूख ना है। और देखत रहा, खौआ रही। ऐसे कुकुर दौड़त रहे। अरे, वही कुकुरियन खान खातो रही, दूसर चीज देखत रहा, वही खनवे के मार, तेल के मारी जाई, मारी कहूँ हुआ उचर गया। अरे, हमार करिए चरमरात यह है। अरे, मोरे माई हो। चलता ही आराम। अरे, अरे राम रे, ए पिरात बा। भैया। हाँ भैया। अब हम 1 इंच हिल न पाऊ, हड्डी उड्डी जाम हो गए है। हमारे रीढ़ के हड्डी इतना पिरात है, काव लगाई है माँ। एहमे एक्कै चारा बा, एहमे तारपीन के तेल लगावा। आओ खटर भैया। अरे। का धान वान कट गया? हाँ, धान वान कट गया। और का हाल चाल बा हो? ठीक बा, देखा तई वहीं से आवत रहे, दोनों जने कहरत रहे, हमका जा देखी का हाल चाल बा। अरे, धान काट के आवत है, तोरी खान घरे में मेहरारू से मुसरे ला ना मार खा गई। हम ना मुसरे मार खाए, देखत रहे मेहरारू का धान काटत रही सोई, दोनों मिला मारत रही, यू मेहरारू तोरो मेहरारू रही से। हमार मेहरारू धान काटे गए बा, तू सारे आजकल फंगया का करे हुआ करे खेतवा में? अरे भैया, वैसे करे अपन धनवा लेहनी आवत रहे ना, वैसे लौटानी मिल रहे भौजी से काटत रही ही। हमार मेहरारू इतना नीक ही है ना, ओकरे लगे तू दिखावा ना करा। देखत हा धानो काट के आए, हमार गोड़ो मीजिस, पानी लायक दिहिस, खाना दिहिस। तोरी खा मेहरारू खान ना, ना खउवटे हमेशा झगड़ा करत रहा है, लग जाए कणिये मूसर ला खून दे। अरे हमार मेहरारू तो है दुष्ट, का बताई हम, तोरी खान ना, ना। हाँ तो ना समझा कर अपने मेहरारू खान, आज बाद जाया जिन। ठीक है ना, जावे। कहिए देखी गोबर बहावे ना जात रहे, करिया करिया मारी। अरे, ई सार बहु मार अरे, खाता है, मारिस लगता है। ठीक बा, मारी, तू काहे कहत है बार बार? हाँ, तो का करें, मेरे से मेहरारू लगे जा तू। हमार मेहरारू हमका मारे, गरियावे, घुटकी दबावे, तो ओसी का मतलब बा? पड़ोसी है, देख के रहा इस अरे, लगता है होई कि बा, एक आदत पड़ गई, एकरे मोह ना लागा राजू के। हमार मेहरारू इतना हमका मानत है, तो का हम का बताई? पूरा काम घरे के हम अपुए करत, हमका एक काम ना करे दे। और तोहरे मेहरारू के देखे ही बलभे यार, तोहका मारो गजब, तू एकदम एक होई, हिकना होई गया है। अपने मेहरारू के इतना मानी तो ओकरे ताईं हम शायरी लिखे ही। सुनावा। ना इश्क करो झूठा, ना प्यार करो फर्जी। ना इश्क करो झूठा, ना प्यार करो फर्जी। वाह, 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 वाह। भैया, अब आगे न बताओ, मैं शायरी हमार मर्जी। अबे तोहको इतना लतियाए है, समझ में ना आए, यहाँ पंचायत करता है, बर्तन धोवा गई है। वाह भाई वाह, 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 का इज्जत है तो है। इतना देर से बखड़त रहा है, तुम कानी का का बखड़ जाया है। एक जने यहाँ कांपत है जौन है, बोलते मान सुन बोली। का मजा लेत है, ई सब हमार सबके प्रेम है। वो बोल देत ही, हम सुन लेत ही, हम बोल देत ही, वो सुन लेत ही। का जानी कैसे शादी के बाद सब डेरात हैं अपने मेहरारू से। हम लेकिन इशारे में समझ जाइत हमार मेहरारू का कहा चाहत है। देखत हा साफ है, झलकत है माथा पे कि अबे हमका बर्तन माजे कहीं ही, अबे झड़ुओ लगावे के कहे वाली बात। हाँ, हाँ, समझ तो जात है। चला। जा, जा, मेरा अपन निशानी है, मेरा अपन, जा। देख ले उनके कितनी इज्जत है, हियाँ बखड़त रहन बैठे बैठे। अबे आवे दे हमार मेहरारू, आँख से आँख ना मिला के बतिया सकत हमसे। वाह, तो आए ना। रुक जा भैया, 1 मिनट, हम आवत है। कहाँ जाता? आवत है, आवत है, रुक जा। का भा? तो कहे रे झाड़ू लेकर चूल्हे सैंत लिया, हाँ? सैंते ना, हाँ? हाँ? अरे, मारे का बा सार घप घप होत बा, घप पट होत बा, देखी तो। हाँ? कसे का खेत का बात काम ना बने ना, फिर जाने रहते हैं। वाह भाई वाह, का इज्जत होत बा इनके, एक नंबर इज्जत होत बा। कितना बढ़िया एक्टिंग के उतारी जात है, देखा सही सब। अरे तुझसे बर्तन में मजा तो झाड़ू लगा दे, पर से तो सब कुछ करो, कपड़ा धोओ, सब कुछ करो। चलो तो बताओ तेरी। वाह वाह, का घर्रा वाली सीन चलती है, लावा के वीडियो बना ली, 1 मिलियन वायरल चला जाए। देखी। अब तू 2 दिन ही बंद रहबा ना, तो तहार दिमाग सही हो जाए। जोन तू माँ बात मानते उनते ना, सुधर जाबा 2 दिन में। ई बतावा, तोका हमार सुंदरता अच्छा लागत है कि हमार संस्कार? तोहार मजाक करे वाली आदत जाए ना। ये बतिये सही सही ना बोल पाते, कुछ ना अच्छा लागत, का घुमा फिरा के बोलत है? चार मनई के बीच में बर्तन मजवावत है, इतनी बेइज्जती होत है, शर्म लागत बा हमरे। तोहरे कुछ शर्म तो लागत ना आया है, और तोने बाबा तारीफ लूटे चाहती है, तोका हम का बताई? तू का हमका बतउब्या? हम बतावत ही तोका। एक ठी साड़ी लइके आए हई, लइ जाओ ओका दर्जी खिनी सिलवाए लावा, और इतना फिटिंग फिटिंग सिलवाया कि केहू देखे जर जे बर जे मरू जाए उ। अरे सुना रच के, दर्जी खियाँ कपड़ा सिए जात है, हुआँ जहर माहुर और माचिस ना मिलत कि केहू दई मर गया है। यही बर्तन पत्तल बा। ज्यादा ज्यादा दो डंडा मार खावे और का होए। चला, छोटा फोटा उतार के मार दे, बर्तन बर्तन ना।